गजगंजा है, पहलवान साला, पहलवान साला, पहलवान साला, इनका साला गुलाम है पहलवान साला इनका। का हुआ है बाबा? महाराज, कैसे होई गए अब? हाँ। सुन। हाँ। एकरे ऊपर आई बा, जाई नाई चाहत बा। के आई बा? पहलवान। हम लोग का जानी महाराज? पहलवान कहाँ का आई, कहूँ जाबो नाई करत। सुन, ई पहलवान उही बगलई पिपरे के पेड़े में पहलवान रहा थी। हाँ, हाँ। दो दिन जल चढ़ाए रहे यार। ई आमे के पेड़े के पहलवान है। आमे के पेड़े के? हाँ। ठीक है। ई आमे के पेड़े के पहलवान है। ऐसा और सुन, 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 ई जवन बा, तोरे मेहरारू के साथे रहै चाहत है। हाँ? अगर नहीं महाराज, ऐसे ना कहा। अगर एह पे ई तैयार होइ जाए, ई ठीक होइ जाए। नहीं। बाबू का कहा था? नहीं ना, राय का दे, छोड़ावा। छोड़ाई दे? हाँ, छोड़ावा महाराज। छोड़ाई दे? हाँ, हाँ। छोड़ावा शरीर है। महाराज जी गोड़ फैलावत गया। का लेबे? बोल का लेबे? जवन हो तो दे। जवन हो तो दे। ई का है? जवन तोरे औकात हो दे, सब ले ले। हमरे कुछ ना, हमरे कुछ ना आइबा। ई बहुत गरीब आदमी है। बहुत गरीब महाराज है। हम ना छोड़ब रे। अरे छोड़ावा जल्दी। हम जवन देब चला जाबे। रुक, रुक तो नन। ई बुढ़वा साला तो पगला गया बा। चुप। हमार मेहरारू अरे चुप बे। अरे चुप। चुप, चुप। हम ओझाई ना कहीं पाऊ, सारा उहरा हल, लेके जा, लेके जा। सारा उहरा रोई ले। रोवा सारे। ना रो, ना रो। चुप, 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 एकदम चुप। बैठ, बैठ। सुन, जवन देब मान जाबे? मान जाबे? चेलवा? हाँ महाराज। रुकी जा। एक बार पहिले हम उ पहलवान के फिर से सारे करियाउब तब। ऐसे नाई। गरियाई पहिले का? बोल बे गरियावा, लाठी मारा। सरऊ, लाठी से मारा। एक हाथ दे ना, फूंक दे, सरऊ उड़ के चला जाबा जहन्नुम में। लाठी से मारे के बात करता है। लागी बे। लेकिन एक दाई फूंक दे तोहरे कहती ना, ऐसे कह के ना, उड़ के जहन्नुम में चला जाबा। तू कुछ नहीं बोला। चुप रह, चुप रह, हम संभाल ले, चुप रह। असराऊ बनी गाया तू ही बड़ा पहलवाना भाई हो ना, तोरा माई के रखब यही जुनियई रे ना, तोरा बहिनियों के रखब यही जुनियई। ए महाराज, एकरे बहिनी काहे रखबे? हमार सड़ुआइन ना। बे साले तोरे नहीं। पहलवान के क्या बता दे? खेलत बा ओका। ए बाबू, हम सोचे हम एकरे बहिनी कहता है। नहीं, पहलवान के कहता है। तोर मेहरारू के साथे तो एकरे बहिनी के साथे काम बनावत है का? नहीं। तब चुप। हमार सड़ुआइन नहीं आते। चुप। आ साराऊ सुनी लेता आज लई पहलवाना वही होना, आ तोरे गाड़ी आई पे मारब लई मई लौरा वही होना, आ सुना सारे लाई बड़ा बन पहलवाना वही रे ना, आ तोका देबई आज मई पूरा डंडा वही रे ना, आ साराऊ माई बाहिन तोरा चली गाई रे, तोरा मइयऊ के देब, एही बूढ़ऊ नई के ना, आ तोर बाहिनिया के देब, हे ही मनुसई के ना, यह जू देबई माई तोका, अइसन सजावई रे ना, आ सुनी ले सारे बाने, तई पहलवाना वई रे ना। चलो। हाँ महाराज। दे जवन होई। दे कपूर अगरबत्ती दे, दे जल्दी। चल तई जलाओ, हम ना जलाओ, अब तोका सिखावत ही सारा, हम ही कुल जलाओ। चलाओ, चलाओ, चलाओ जल्दी। एक कपूर दे बस, एक कपूर दे। तई का बोलत है बे? चुप रह। तहिन के पूरा जानकारी बता। नहीं महाराज। ले तई करो झाई। नहीं महाराज, महाराज। अरे बाबू। एक खिनाए पूरा कपूर धर, पूरा कपूर ही कुरौ। सब दे दे। ठीक हो जाए जल्दी, पतो चल जाए घरे। कुरौ। बाबू। ठीक हो जाए। एक बरवन जरा। सुन, अगरबत्ती ले। हाँ महाराज। अगरबत्ती ले जलाओ। अरे मोर बाबू। जल्दी कर चेलवा। हाँ महाराज। जल्दी कर चेलवा। बाबू, हाँ। बरवा पकड़ा, नहीं चल जाए। पकड़ ले। बाबू, तू ही पकड़ा। हमारे जेलवा माचिस ही धइ के रखो इसे। तनिक सही से मालिक, नहीं बार और जर जाई साहब। अरे मोर बाबू। सराऊ लई लेता यही बाची रगवई रे ना, बाने पापी तई बाड़ लई पहलवनवई रे ना। आराम से मारा। सारे सुनी लेते गई तोर बाहिनी आई रे ना, सारे तेरी माई के नाई के डाई के भाई के तेरी सारे। ई ओझा, ई ओझा, ओझा रोज हमका गरियावत हो ओझा। आज हम ओझा के, आज हम मुंडी काट देब ओझा के। रोज गरियाए, पहलवान साला, पहलवान साला, पहलवान साला, इनका साला, साला गुलाम है पहलवान साला इनका। आज हम इसका मुंडी काट देंगे। ये! इस दुखिया को परेशान कर रहा है साले। रोज पहलवान को गाली देता है, ढोंगी ओझा साले। ए, तुम इधर आओ। अगर नहीं आया तो काट देंगे। जा बैठ। कुल्हाड़ी ले। चल, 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 चल। चल, चल, बुलाओ, बुलाओ। अरे, मेरे को काटल बा। अरे, मैं काटी। अरे, कुल्हाड़ी नीचे करो। कुल्हाड़ी नीचे करो। बाबू बुलावत बा। आ, जल्दी आ इधर, बैठ इधर, बैठ। अरे, मेरे बाबू। बैठ, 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 इधर बैठेगा। अरे, बाबू। बाबू, बैठ, वो कतई जा। अरे, मार। वो कतई जा। अरे, मार। ए, बैठ। कतई जा। अरे, महाराज के है तू? हम पहलवान हैं। अरे बाप रे। बैठ, बैठ। बैठ, हकीकत बता रहा हूँ। इसकी हकीकत बता रहा हूँ। ये ढोंगी है, ढोंगी, ढोंगी। ये कुछ नहीं, ढोंगी है। और इसको कुछ नहीं हुआ है। तू क्या है महाराज? मैं कौन हूँ? हाँ। मैं पहलवान हूँ। ए बाबू, ए बाबू। अरे सुन रहा था कि परेश इतना गाली दिया, इतना गाली दिया, मैं बहुत बर्दाश्त किया, सीमा से बाहर हो गया तो मुझे आना पड़ा। अब आज मेरे हाथों से बचेगा नहीं। तुम लोग शांत बैठो, कुछ नहीं बोलेंगे, कुछ नहीं बोलेंगे। महाराज। अरे बाप रे। आज तो इसका हम बलि कर ही देंगे। इतना बड़ा ओझा तू है। अरे बाप रे। गाली देगा हमें, गाली देगा, गाली देगा तू? नहीं, अरे महाराज, नहीं, नहीं। अखियाँ निकाल दूंगा। ऐसे डालूंगा, कलेवा ऐसे डालूंगा, कलेवा ऐसे। खड़ा हो, खड़ा हो। ए, सब बैठ, सब बैठ, सब कोई बैठ। खाली वही खड़ा होगा। ये बड़का ओझा है। खड़ा हो यार। खड़ा हो, खड़ा हो। अरे महाराज, खड़ा हो। अरे खड़ा ही हो जाया। आज हम महाराज कह दिए ही। होना पड़ेगा, तेरी बलि चढ़ाऊंगा सबके सामने। गलती होगी मालिक, गलती होगी। खड़ा हो बे। बाबू, बाबू। मालिक, गलती होगी। खड़ा हो, पहले खड़ा हो महाराज। खड़ा हो। आज तेरी बलि निश्चित है, निश्चित। मालिक, गलती होगी। नहीं, बोलती कहीं। खड़ा हो महाराज। अरे महाराज। चुप, चुप, चुप। मूत मारा। ओझा, मूत मारा, ओझा। मूत मारा, ओझा। ओझा है। तुम्हारी देखकर मूत मारा चड्ढी में। ए महाराज, ए महाराज। आज आज महाराज। मूत नहवा ओझा यार। आज के बाद यहाँ अड्डा मत लगाना। ये तो बहुत भाग, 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 भाग। अब भाग जा। ए, बैठ इधर, बैठ, इधर बैठ। अब हम कल महाराज जी। ये कौन है ये? ये हमार पतोह। हमार मेहरारू, हमार मेहरारू। इसको कुछ नहीं हुआ है। हाँ। इसका ये नाटक है। नाटक। कुछ नहीं हुआ है। मगर देखा था आप। अरे, कुछ नहीं हुआ है, इसको कुछ नहीं है। बाबू। नाटक काहे करते, नौटंकी काहे करते हैं? कामचोर है, कामचोर मिस्त्री है। बैठ, मैं जा रहा हूँ यहाँ से, मैं जा रहा हूँ यहाँ से। हमें का मारा? क्या? मारा? अरे भैया, मारा, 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 हमका मारा। अरे, बेइज्जती हो जाएगी। अरे, भाग, भाग, भाग। भाग, भाग।